करियवा दुलहिन अब काला जालू। चला बहिनी। ए बहिनी, चला हो। चला, चला, चला। निमिया की डरिया मैया, अब गठिया ना जोले रहलू का हो? चला, वो अरे, धइ लेत है ना। हाँ, चला, धइ ले। तब तू अगवा चला तब ना। हाँ। अरे, वो घरवा में जाबा। हाय पकड़ा। अरे, यही घरवा में। अच्छा, ये बेडरूम हुआ तारा? हाँ, ये बेडरूम। अरे, वो टूटा हुआ लिया लो। नहीं। बतावा, बुढ़ाई में के एक लोटा के पानी के देवार नहीं बा, कौने केतनी गोहरी गंजले बा। चला हो ठंडी पाला में ले चलत हई, जेकर होई देखी जाई, हैं? कवन हाँ मरद लेके जाब का? हैं? ए बुढ़ऊ हे, हाँ। तोरे लाज ना लगत हउए, तोरे शरम ना लगत है चोरी करे के हे उमर में? अरे ए बच्चे, चोरी ना करत हई रे। हाँ। यह चार ठे गोहरी ले जात हई तई। नहीं। सुलगाए के जौन हो ना तापब। तापबा? हाँ। अरे, तक खरीद ला, नोट चाही। और जैसे ना, यही करता तो तोरा बियाह ना भल, तोरा गाड़ी हरदी ना लगा, रड़ुआ मारत है। अरे, दुनिया तो कहती रहल, तहू कहत है। अरे, रड़ुआ मारत है, हाँ? के ना कही, मेहरी का मुंह ना देखला, मेहर का होली नी ना जनला, चोरी करत सीख लेले है, तोरा लाज ना लगा। अच्छा, ए बच्ची, बोल जिन, जा। चले तो अपन गोहरी। हाँ, जा। हाँ? मारा तो गोहरी छुबा ना, तो खड़क फूक दे, बर जबे गोहरिया। आधी गोहरिया दे दे। आधी गोहरिया, आधी बदे ना पैसा लगी। हरामी का ना आवत। केकरे के घरे खाई त? केकरे घरे खाई? हाँ। रमेश के मेहरारू है। अरे बाप रे। और का? तोरा शरम के मारे मर जाइता। चुरुआ भर पानी में मुंह धरेर के, चार गो चैला लेवे के किनारे भेला चोरी करत सिखले है। बेशरम। अच्छा ठीक हो, हम अपन घमेलवा तो ले लें। घमेलवा लेके जा। हाँ। यही करतबे में ना, तहार ना देश दुनिया ताना मारत हवे। हक हिस्सा देवा दूसरे के, चोरी करबा दूसरे में। अइला। अरे जौने के देहे उहो तो हमार ना सुनत बा। हाँ, तो ना सुनत बा। हम तो यही कहत हई, एक आखे कौनो देखा कानी कोतर, वो बूढ़ पुरनिया होत अपने जिंदगी में बसा ला। अरे हे दुल्हनिया, ऐसन कौनो लड़की हो तो बताओ रे। कौन? अरे। शरम नहीं लगत हो, ए उमर में चार गो चैला लेकर भाग, भाग, भगवती को। देख के छिनरा बदमाश को कौना। कहा था कि हे दुल्हनिया का लड़की हो तो बता, सकल ना सूरत, चेहरा देख मूरत। सकल तो ना हमार तो चुड़िया में मूरत झोंक दे, फुकौना। आज से ना हम संझा सवेरे दोपहरे आके वो अपन ऊपर ही हम रखवार तो कहा तो काहे ऊपर ही हमार कम होता, कम होता। अब गिर के रखा ऊपर ही, देखा फुकौनो के, बुढ़ऊ के। मोरी बहिनी हो, करे नहीं होता है। ऊपरे रहला, कहे रहे रे के गोलियाई के जोड़ दिहा, कौनो जोड़बे नाही कैलेन। हाँ, बतावा, ऊपरे पथले हैं, थपुआ की नाही है, जैसे अपना लेड़ भरे कहाइन, वैसे ऊपरे डढ़ियाई जाए रे। ऐसे ना ऊपरे पाथी दे आज की झुर आई जाए, ओथा की नाही बा एकदम, ई का ऊपरे है थोथा, जैसे थोथा की नाही अपना है, वैसे। अरे जैसे थोथा की नाही तू बा, वैसे ऊपरे बा। ई ना, थोथक ना, ऊपरी ना। ई कहत रहे है ना, एक बात। देखा तो? हाँ, बोला, तोहरो बात सुनी। हम सुन के आए, हम ना, हाँ। हमार जियरा डेरात रहल है, तोसे कहा में। ओ काहे के? हम ई कहत रहे ना, हाँ। कि हऊ जवन सीमा ना है, हाँ। हऊ जवन बुढ़ऊ आवन चहिया पिए। हाँ, हाँ। उनही हऊ जवन कुर्तवा पहन के ना पकड़ के बांध के उजर का? हाँ। हाँ, हाँ। त उनही का गेला बेचारू गलन, उनकरे मुँह परी लेवा, त आपा भी तो देखा ऐसे, ऐसे करके गइला। अरे बन्हा बन्ना गरियाइन है। अरे बड़ा दुठे ऊपरी भी ना गरियावत रहली ना। उहे बात। अरे कहले बस बहने हमें को झउआ ऊपरी दे देना होई थी। उनका ले ले इतना बिरसत जात है। हाँ। ना लौकत है उन्हें सबके। हाँ। हाँ? बिल्कुल ना लौकत है। अब कहीं का एक दुठे ऊपरी ले ले हन तो ओकरे भी तो कौन सा चिल्लात रही अम्मा। अरे राम, अरे बारी कह देले तू बुढ़वा आवत हमारे यहाँ से एक झउआ, दो झउआ, चार झउआ, हम ऊपरी दे ले होई। जाड़ा पाला में बूढ़ पुरनियन के तपावे में आशीर्वाद मिली तो मनई कहाँ से कहाँ पहुँची। एक ठे ऊपरी ना दे सकलिन। हाँ, यह चार ठे लेके चलतू ना, यह चार ठे लेके चलतू, भैया दे देतू बुढ़ऊ। हाँ, तो ले ले जा, दे जाओ, हम ना जाब बुढ़ऊ के लगे, बहुत छिनरा बुढ़वा, हम ना जाबे ओकरे लगे। हाँ? नहीं, हम ना जाबे, तोहर लेवा खुद ले जाए के दे जावा। चला ठीक है। तो ले ले औरो दू ठे। नहीं, हम लेब ना, जा। तब चला लेके आवा। आवा। ऊपरी बदे बिलखत बाइन हो। वाह, चार दिन का बर्तन हमार केहू माजे वाला नहीं बा। अरे भगवान, ऐसन जिंदगी हमार कर देहला, बारे बुढ़ाई। हे भगवान, सही कहले बान पुरनिमा कि बनल का सारा बहनोइया, जगतिया में केहू नहीं आपन। केहू नहीं बा, हे भगवान, का करी? अरे का ए बच्ची? तो ए कक्का। का बच्ची? ई कहत रहे है ना? हाँ। हला, ये तो तापा भी तो उपरी लेके आए हैं, जाना? उपरी ले आई हो? हाँ। बारे हमार पतोह। एक हाँ, पतोहिया लगबी न त। तोहा देखत रहे है ना? हाँ। त देखे दोन झिझकारत रहले उपरी बिदु, त हम कहे कि हाँ, चली त दे आई, अच्छा है। हाँ। बूढ़ा से पूछे है। अच्छा, उ तोर बुढ़िया रहल है? हम नहीं। हाँ? उ जौन उ तो सीमा रहली ना, उ तो हमार देवरान जेठान लगत ही। अरे, उ तो बड़ी हरामी बा हो। अरे, बूढ़ा के नाम गीता है ना, जनता? गीता के जानत है। हाँ, तो वो नहीं कह गेला। हम तो बड़ी सीधी हैं। हाँ, वो नहीं कहे है। वो नहीं कहे, कहती, "अरे, हमरे के यहाँ से आल होतन बुढ़वा रे, ले गया चार झउआ उपरी तापा बिदुक रे।" हाँ। ए बाबू, एक बात कही। कहा। हमार बात मनबा? काहे ना मानब हो? आखिर तोहरे इतना गाड़ी, घोड़ा, बंगला, अंगला कुल बाटे। अरे, दुनिया का धन दौलत का करी बच्ची, केहू हमरे न आगे न केहू पीछे, हमें एक लोटा का पानी के देवार तक ना। तू बर्तन माजत है। का करी, आज 4 दिन का ऐसे खात गए, फेंकत गए, खात गए, फेंकत गए। आखिर तू बर्तन माजत है, ई दिन ना देखे को होई। हमरे बुढ़िया से बतियौता ना, तहार बियाह कराए। अरे, का कहलू बेटिया? अरे, हम तो वही बदे हम परेशान हई, कतो लहाई देतू हो। जानू? हाँ। तहारे बियाह करा दे हमार बुढ़िया। अरे, बुढ़िया से तोहार हम गोड़ धाई के पूज ले। हमार बुढ़िया तोहरे बियाहे में तू बात चलैले रहल। हाँ। लेकिन तो हम कहे ना तोहसे। अब लेकिन हमरे उमरिये का हिसाब किताब कर रहा है। तहार बियाहवा का चट मंगनी पर बियाह कइके हट गया बा। काहे से कि तोहरे इतना प्रॉपर्टी है ना। अरे, अरे, कुल बा। तोहार लवंडिया मिली, लवंडिया। अरे, नहीं रे, लवंडिया का करब हम लेके यहाँ दुनिया भर का लड़का जुटाइब गाँव भर। ई ना, हाँ? आखिर तहार जाई जन्मा हो जाई है ना, आखिर प्रॉपर्टी तहार वंश तक जग जाई। चल, अच्छा, ठीक हो, तो बतियाए। तू माजत है बर्तन लिए, हम ही धो देई तहार। नहीं, जाए दे, बच्ची, रहे दे। अरे बब्बा, रहे दे। बहुत लगत माया। जाए दे, जाए दे, हाँ? तू माजत है बर्तन। रहे दे, हम माज ले, पहले चला है खाना। ये जिन कहा तार पतोहिया कहले रहल। नहीं, नहीं, हम ना कहा। आया बतियावत, बतियावत, तब टोवत, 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 तब धीरे से टोए ले हम। के टोई? हम तो बुढ़िया की। अरे बुढ़िया छटक नहीं जाए। बुढ़िया छटकी ना। अरे टोवे देई हैं। बुढ़िया से कह दे कि, हाँ, एमन को भौजाई, कौनो ऐसन बात, ऐसे बात करत का, तब कहा ना कि कत्तो लहौतू तो हमरो बियाहवा हो जात, हमरे बुढ़िया और बड़ी लड़की कुंवार परी है। चला अच्छा, तब चली? हाँ? चली तो? जाए दा, ओकरे बाद तो तू आया, ठीक है? जा, तो अच्छा। तापा बिदु कुपरी देख जा, जा, अच्छा, धर दे, धर दे। अरे, तहार दोहा देखी ले, बड़ी अरे, ठीक है, ठीक है, जा। हमार बियाह ना भले तो हम खुदा तोहाँ बैठी आई। अरे बाप रे। हाँ, तब का? जा, अच्छा, जा। जात है, जा ना। जा, हम आई बाप। हाँ। ठीक है। चला भगवान, इतना गोहरी तो मिलेला। अरे बापा रे, ले जाई गोहरी धरी अपने। हाँ, चला माई लोगन, तो कागज चबात हऊ, हाँ? जाइके घास भूसा खाए के चाही तो तू चरा, जवन हो के ऊ करत हऊ। जाइके छोड़ा चरा बदे तो भागिहैं यार, और भागिहैं। ई नाई के लसेर दे तो ऐसे चरा ओरा पेट भर जाए, और जवन भाग छोड़बू तो चार गली दौड़े लगिहैं, हम के दौड़त दौड़त थक जाइला तोरे सबके पीछे, हाँ? तू सभी बांधे के खियावे लाए हो, बड़कुन बांध दे तो खा, चुनी भूसा चलाई दे तो सही है, लेकिन मन तो करत हवरिया लेके जाई, चराई लियाई का, हाँ? का? अरे भौजी। का हो देवर? अरे और बतावा का हाल चाल? और ठीक ठाक बा, तबियत पानी मजे में बा? हाँ, एकदम ठीक है। हाँ, एकदम। दिक्कत ना। दिक्कत ना? कुछ नहीं। खाना वाना बनौला खैला? हमें दू ठो गोहरी भेजवले रहलू अपने पतोहिया से। अरे उहे हमार पतोहिया जाई कहत रहल कि अरे, अम्मा, जौना के ऊपर ही लेत रहा ना, चोरावत रहन कि अरे वो तोर देवरनिया रहल सिमवा। अरे वो तो बहुत हरामी है। दू ठो गोहरी ले, हाँ। ऐसे आइल हमार घमेला छोड़ के फेंक देले। आए हो दादा। हैं? अरे भैया, आल होता तो हम एक ओड़ा, दुए ओड़ा, तीन ओड़ा दे दे, खूब तपता। अरे चला भौजाई, तोहरी के ना नेक भौजाई अगर संसार में सबके मिले ना, तो ओकर बेड़ा पार लग जाए। अरे सुना देवर, हाँ। एक बात कही? बोला। एक बात कही? हाँ, कहा। मनबा? हाँ। तोहे बकरी ले ला। हाँ, हाँ। और जियबा खियबा सलिया में दू दू बच्चा भी आई। अरे का भौजाई? 6 महीना दू दू बच्चा। ठीक है, ई तो इनकम का चीज बा। हाँ। हमरे पास रखा, रुपया के कौनो कमी ना हो। तब भाई, कौनो बात ना हो। दुनिया के खेत कियारी दूसर के जोतत बोवत खात नहात बा। हाँ, तोरा तो करवैया नहीं है। लेकिन हमरे पास के करवैया ना हो भौजाई, एक हाथ जोड़ के तोसे एक बात कही। कहा, अच्छा तोहरो सुनो, हमार सुने है कि तोहरे नैहरे में हाँ, हाँ। कौनो लड़की होए, हाँ। तो हमार वही से बियाह कराई दे तू। लड़की? हाँ। हम बियाह सियाह ना कराऊ। अरे भाई। बूढ़ बूढ़ का बियाह करी का पता की। अरे हमरे हिसाब का रहा है, अपन करा दे। अरे तोरे हिसाब का जब बच्चे लियाई तब ना तोहर बियाह हो। जब, अरे तू तो लड़का होइबा नहीं, तोरे दमा ना हो तो कहाँ से लड़का होई? अरे कोशिश करब, काहे ना होई? अरे कोशिश का, का वो हमारे स्प्रिंग लगा के टाइट करबा? अरे दिमाग तो चाटत है। समझावा, आजकल के दुनिया में रिमोट से लड़का होत हन, तू तो नहीं, तो तू बच्चे लेबा ना, तो ओकर मतलब संस्कार, अब भाई एक आध बच्चे का, एक लड़का, दो लड़का रही। अरे हम कहते हैं चार ठो लड़का रहे, लेकिन रहे हमें हमार घर परिवार संभाल ले, हाँ। इतना हमें बहुत हो। क्या हो तोहरे नजर में? चला, अच्छा, पूछब तनी, चर्चा करब, का ये सब बैठाई तनी भाई जल्दी करे। अच्छा, चला जाओ, अब तो बितता है, बिताई ले। जाओ तो बिताई ले कौनो तरह से, लेकिन गर्मियाँ कैसे बीती? चला, ठीक हो, ठीक हो, ठीक हो। चला, अच्छा, चिंता मत करा, और तोहार यही लगने में बियाह न करा दे, लेकिन एक आध दो लड़कियाँ रही, कौनो दिक्कत तो ना हो? अरे, कौनो दिक्कत ना हो। तब चला, कौनो दिक्कत ना हो, तो हम कराई देब। चला, अच्छा भौजी। हाँ, तो टेंशन मत लिहा। लेकिन भाई, ओमा थोड़ा माल लगी। कितना लगी? अरे, कुछ हमहू को घूस पताई मिली उली। अरे बाप रे। बिना घूस पताई के जाना ला कौनो काम भयल है? का ई है तोहर व्यापार हो? व्यापार वाली बात ना हो। हाँ। अब वो लड़किया के भरमाऊ। हाँ, लड़किया के कहा तो ओकरे घरे दुआरे के भाई। अरे, घरे दुआरे के बात ना करते, जैसे हम लड़का के दहेज देला, हम लड़की के दहेज दे दे। हाँ, तो लाख 50,000 देबा तो दे देबो। लड़किया के देब, ओके भरमाऊ, ओके फुसलियाऊ कि तोरे लड़की लड़का के नाई कराऊ, यही कराऊ, चढ़ाऊ बढ़ाऊ, हाँ, तब हाँ। काबी। अरे, वही का कुल रही कि हमार का रही? बतिया सही ते गइया आवे में डरई है ना कुल हो। हाँ, हाँ, ठीक है। चला, ठीक बा। अच्छा, चलत है। हाँ। कहो ए अम्मा। का बनी? का बनी? का बनी? हाँ। अरे, का बनाला? हाँ? का बनाला? ई का बुढ़ऊ बतियावत रहेन? का करबू बुढ़ऊ के लेके, जाना लोग पुरनिया अकेले है, बेचारा के सरुगा हुआ। तनी बतावा अम्मा, हमका हल्ला का करबू? बुढ़ऊ बड़ी मया लगत। बड़ी मया लगत, जा बुढ़ऊ तो है बैठे, जा बड़ी मया लगत हो। अरे अम्मा, हे जा बैठ जा बुढ़वा के। अरे दुल्हा इतना लगत बा, हम तो कैसे बुढ़वा के बड़ी मया लगत है अम्मा, बड़ी मया। अरे का करबू, जेके दुख लिखल बा दुख झेलत बा, जेके सुख लिखल बा सुख झेलत बा। का कहत रहना है? ए, बियाह करावे बदे। अरे अम्मा, करा देती का, तू सबकर बियाह करावल तो ना करा देती। कराए देबे, बुढ़वा के पास माल है। ना, तो ई ना जौन सीमा उतरी जालिन कि हमरे इतना बा, हमरे उतना बा, करा देतू ताकि आए के एक लड़की लड़का होवा लेता तो बटुर जाए। अरे, एक लड़की देख ले, ओकरे एक बेटवा हौ। ना, आ? ओकरे एक लड़का हौ, ओकर आदमिया नाहीं मानत। अच्छा, अच्छा। तो उहे कराऊ तनी, अब बुढ़वा के राय बात ले ले भाई। अब भाई लाख 50,000 तई मूसक त 10-20 लड़कियन देब, बाकी अपने जेब में जाई, अब चला, कराई देब। चला, चाहे अम्मा, हम हो चला लड़किया बतियावा। बतिया, लड़किया बतिया जाबू? हाँ। चल अच्छा, महादेव को बुलाउब हम, शंकर जी पर। चला ठीक। हाँ, चल। ठीक। हाँ, यही लड़किया के बुलाऊ तू तो हमने देख ली। लड़किया के? हाँ। चल अच्छा, फोन करत हई। अब बुढ़ऊ के फोनवा कर दा। बूढ़े के बियाहवा करबी का? हाँ। अच्छा। जम जात बुढ़ऊ के बुढ़ऊ कर लेती, जानो? पर लड़किया बुलाओ। हेलो। हेलो, हाँ दीदी। अरे बहनी, तनी महादेव पर तू। महादेव पे? हाँ। अरे बहनी, मंदिरिया पे आवा, मंदिरिया पे। अच्छा, मंदिरिया पे? हाँ। हाँ। ठीक है, माई से पूछ ली तब मैं आई। पूछ ला। का माई पास पूछबू, आवा तो हम बताए के बड़ा निक खुशखबरी आवा। ऐसा कौन खुशखबरी है? का सुन बेचारा का? नहीं, सुन लेबू तो एकदम फुलौरी हो जाबू। बुढ़ऊ। हाँ, गीता पतोहिया बोलत हई। के बोलत हो? गीता पतोहिया। अच्छा, भाभी प्रणाम। खुश रहा बिट्टी, खुश रहा। आवा, आवा, तई तो हम देख लेई। अच्छा, आवत ही बस भाभी, बस यूं तैयार भई, यूं आए। अच्छा, ये तई हमरे देवरो के फोनवा कर दे तू बहिनी। तैयार होके तुरंत आवत, हम आकर चला, ठीक है, ठीक है। ठीक है भाभी। ठीक है। तई हमरे देवरो के फोनवा कर दे। फोनवा लगाई? हाँ, बुढ़ऊ कहत हो, देवरवा कहबू हमार। तो हमार तो बुढ़ऊ है। हाँ। हेलो। हाँ बच्ची। ए बब्बा हो। का रे बच्ची? लड़किया आवत है, हमरे बुढ़िया से कहले रहला ना। अच्छा, अच्छा, अच्छा। हला हमार बुढ़िया बताई तो है। दे दे। हला अम्मा। का ए देवर? का ए भौजाई? आवा फागुन में तोहू के रंग लगाई देई, आवा। का भौजाई? तू बहुत अच्छी हो। हाँ, आवा। आवत है, आवत। हाँ, आवा। बस ठीक है, रखा, आवत। हाँ। कालिंग करथन का? रख दे बहन। हाँ। चला आवा दा। रह गल बात, अम्मा आ जात हन, देख ले जा पहले, ओकरे बाद तो फिर बात विचार का बोल भाभी? पहले। प्रणाम। खुश रहा बहनी, खुश रहा। प्रणाम। खुश रहा बहनी, खुश रहा। अरे मेरे माई। अरे हे अम्मा, हाँ? हमारे मन से दुकान आए हैं, हाँ? हम तू कहा था वैसा कि कैसन बा? बढ़िया बा? हाँ, बाकी बहिनी, ओसे बियाहवा कर लेबू, हमार बुढ़िया पूछा, हमार बुढ़िया कुल जाना ना हम। अरे, बड़ा पैसा वाला है बुढ़वा। सही में? और का बा? अरे, हमार देवर हन का, पीती में का। देवर, हाँ? हाँ। कितना पैसा होई? अरे, पैसा के जिन करा, अरबों खरबों में उड़त है नो। 4-10 लाख होई? और अरे, ये कुल तो उनके काने उड़ी है। अच्छा। उनकर मेहरारू रहल, बेराम रहल, खतम होइ गई। हाँ। हाँ। तो कल तोहरे साथ नियल किया करबा। ए अम्मा, का ये भौजी? खड़े हो बहिनी, देखा ये हम देखला। अच्छा। देखला ये हम। पिए लें का? नहीं, ये नहीं पीते बहिनी। आवा बाबू, आवा, यहाँ। अरे ठीक हो। हाँ, लड़किया ये बा। यहाँ देखो, लड़किया? बीड़ी पियलन का बुढ़ो? नहीं, ना, तोरे आदमी दरुइया पियल, ओकर लगवा सटल रहलू, ऐसा ना सब सकत हो। अरे जान पहचान हम तो ठीक तो हो। बनी, हाँ। ठीक है? हाँ, ठीक तब बस चला, जमत है तो हाँ? हाँ, एकदम जमत। बड़ी भाई लड़का जमत है? एकदम जमत हो। तब चला था। हाँ, तो मुड़े पे पल्लू ले ला। अच्छा, ठीक है, ले लो। मुड़े पल्लू पहले ला। हाँ? चला तब तो ठीक है। हाँ। चल के बियाह शादी करा दे, हाँ? हाँ, चला। हाँ? हाँ, रुको, ठीक हो। हम जात हई, तो एमा जाए पिछौड़ी उछौड़ी खरीद। जो, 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 वही। पिछौड़ी ले आवत है। हाँ, जो। ये पैसा ले ले है। हाँ, जो। पैसा ले ले हो? हाँ। हम सोची ना हो तो हम दे दी तोके। हाँ, लड़कियो कमासुत है का? हाँ, तब का, लड़कियो कमासुत है। हाँ, तो अम्मा? हाँ? और हाल चाल ठीक रहले? अरे, एकदम ठीक। तुरंते तड़ी तड़ हमके बोला ले। अरे बहिनी, बड़ा अकाज होत है, फोने फोन चपल हउआ जानू, और तोहार हम ला ना। अरे बहिनी, जवन तो हरे मार्केट बा कि कहा के ना। अरे का घर में बैठ के जवाब? तो धिया मोरा 4 घंटा लगावत हो। ये बहिनी, बुढ़ऊ पसंद हो गया का? एकदम पसंद हो। माल वाला, नोट वाला पाई गए। ऐसे, ऐसे ना। कैसे? ये देखा ना, हमनी का ओढ़ला ऐसे ले? कितना, हाँ, दुल्हन बने। जानत हऊ इनके घरे जा। हला बाबू, जा। आई बनवा के मत। हाँ। हाँ, रुका ला दुल्हन। हाँ, पहना दो। नाही, ऐसे ना, अपने पहिने था। दुल्हनिया के तू पहिरावा, दुल्हन। अरे, नाही, बोला। नाही। ई नया जमाने के बियाह हो। न्यू फैशन हो। हाँ, अभी जमाने में हो। बस माला ना पहले। नहीं यार, अभी ऐसे वाला फैशन हो गया अब। चलो। हाँ। हाँ। चला तब कर भाई, चला तब। चला, चला। चला, वहीं गीत गौना हरी होई। चला। चला। हाँ, तब का? आवा। चला। चला बहिनी। आवा, चला। एक सबेरे से उठ जाइला, एको फरियात ना काम धंधा। सबका बिटिया बेटा पता नहीं कुल 13 ठे लड़का लड़की पैदा करके छिटका देले हैं, कुल आके यहाँ खा खा फेंक देत हैं। करे के ना धरे के, काला काम के ना काज के दुश्मन। अरे, ए, का? ये क्या हो? आ? अरे, ओकर बियाह करा दे, आवा हो। अरे, हमरी माई हो माई, कहा तो हाँ भगवती के लूटले, बुढ़ाई में बियाह कैला, चार गो चैला तोहन देवा लायक हो गला, तो बुढ़ाई में जवान मेहरारू चाहत रहला। कहे बहिनी, ई बतावा, ये 75 साल के बुढ़वा पर तू का चली गइलू हो, अपन उम्र से मना देखलू हो? अरे, और अब बर्तन माजत रहे, अपने हाथ से बनवत खात रहे, तो बियाह करा जाए, तो का दिक्कत हो गई? अपने हाथे, अच्छा, ये बतावा, तू बियाह शादी तो करा करेजा फाटत हो गए बाबू। हमार करेजा ना फाटत, एकर उम्र ही होगा। अब बतावा, कखा लड़का लड़की हो जाइए। हमारे इतना उम्र एकर एक लड़के हो, घरे हो गए। तो कौन ओरी का होई मेरे होगा तो? काहे के वो हक कर रहे थे? ऐसे हर खड़ी हो, अपने उनके लगे खड़ी हो। हाँ? ये बतावा, तोहारे से उपरिया मांगा गल हलन ना? अरे, उपरिया मांगा गल हलन, एकर मतलब कि देख दूसरे के, दूसरे घर जाके बैठे तो उपरी कमर कहीं इनके हमार लिए के 10 रुपया सामान दे देते, इनके उपरी दे ही। हाँ, तब ना उपरी देलू भाई, अपन ओथा करे, अब चुप मार के भा, अपन गावत नाचत जा, और जवन तोहा करा के तू करा, ई ना, ऊ अपन यार, चुली का आँख हम काहे नाचे देबा? इतना तो ना परोसलू। का तू परोसलू? काहे ना तू अपने के परोस देलू? हम तो दे हमरे माया अरे, हे पता इतना दिन से ना हम करो ले। सही गाय दे। सही गाय खेत है। अच्छा, इतना दिन से बंदा लाया कार से बंदी को क्या कहलाया जी? ये गवा नहीं, अरे भुलाइ गए हो। ओता। तोहरे बड़ी हम शौक बाबा गावा के तू गावा। और पहले बुढ़वा के बुढ़ाई में हम गाना गाई। एक हाँ, तू जिन गावा, जा। हाँ, हम ना गाई, हम ना तो विश्वास पड़ हाँ, विश्वास तो पड़ ही जाई। हम हाँ। लोग जाइला, बुढ़वा मर जाई ना, तो ऐसे रह जी, चलो, चलो, तार जवानी एकदम खराब है। तू का जन्म मार लेके निकल जा। का कहली? ये देखा है, तू बहुत बोलल, हट जा, हट जा। हाँ, हट। पर्दा किसी को होत है? पर्दा नहीं, तुम्हार घर बिगाड़ा था, बुढ़वा के हाँ, पर्दा किसी को होत है? कि होबे करिहन। करे बच्चा जरा उनकरे बात रे। उनकरे बात, ए बच्ची, सही कहा। अच्छा, उनकरे बात हाँ, सही कहा। मानो। तोरे खुद से गाओ। गाना गाओ, गाना गाओ। उतरी आवा दुलहिन अब काल जालू, उतरी आवा दुलहिन अब काल जालू, तब तक कहत रहलू ससुर घरे जाब, तब तक कहत रहलू ससुर घरे जाब, उतरी आवा दुलहिन अब काल जालू, उतरी आवा दुलहिन। दुलहिन, अब का लजालू। उतरी आवा दुलहिन, अब का लजालू। ए बाबू, नाचा। बुढ़ऊ का तहार, अरे तहार वंश जागी जाई। हाँ। हाँ, तब का? उतरी आवा दुलहिन, अब का लजालू। ए बाबू, हमें नाच के अरे बूढ़ा बाबू, अरे हमार बूढ़ा भाऊ, हमार बुढ़ऊ लगत है। अरे बूढ़ा ना, तोर लगे बूढ़ा लगत है। आ, नहीं, हाँ। उतरी आवा दुलहिन, अब का लजालू, उतरी आवा दुलहिन, अब का लजालू। तब तो कहत रहलू सासू घरे जइबे, तब तो कहत रहलू सासू घरे जइबे। उतरी आवा दुलहिन, अब का लजालू, उतरी आवा दुलहिन, अब का लजालू। चला बहनी। ए बहनी, चला हो। चला, चला, चला। निमिया की डरिया मैया, गठिया ना जोड़ले रहलू का हो? चला, वो अरे, हम धर लेते हैं ना। हाँ, चला, धर ले। तब तू अगवा चला तब ना। हाँ। अरे, वो घरवा में जाबा। हाय पकड़ा। अरे, यही घरवा में। अच्छा, ये बेडरूम हुआ तारा? हाँ, ये बेडरूम। खटिया टूटवा लिया लो। हाँ, ये खटिया अरे, सही है। अरे, टूटवा खटिया जिन जा। एकर अंदर अच्छा है। अरे, का जो पहले लोग तो टूटा देखा, वो मुँह के फैले। अरे, अंदर कौन नहीं हो? मुँह के नहीं है। तो कहाँ से खटिया पानी गिर गया। ओ, तनी पानी गिर गया। ए, बुढ़ा, का हो, खटिया वहाँ पर देखत भाई,